हवे, कम से कम आज छुट्टी तो मिली खाना बनावे कइ। 15 अगस्त अमर रहिए। का जनी बड़कई जिज्जी होरी सबेरे सबेरे कहाँ का उठ के काम धंधा करे करे चली गई आपन आपन। संझा के उनसे कहित रहन कि बड़कई जिज्जी, काल 15 अगस्त है, काल आजादी का दिन है, काल पूरा दिन आजादी मनावा जाई, कौनो काम धंधा ना करा जाई, अपनी सबका छुट्टी हुए के चाही। जब मनइन का काम पर से छुट्टी है, सारे स्कूल सरकारी आ सबका आजादी है, सब जौन है एंकन बैंकन का छुट्टी है, तो हमरी पंचन का छुट्टी हुए के चाही। अरे छोटकी, तो झंडा अंडा लइके साड़ी वाड़ी पहिन के तिरंगा वाली कहाँ का सबेरे सबेरे चल दिए झंडा फहरावे? अच्छा भवा बड़कई जिज्जी तुम आई गई, हम तोहरे इंतजारी करित रहेन, कहाँ का उठ के सबेरे सबेरे चली गई रहे। आई बच्ची, सबेरे सबेरे काम धंधा हुआ थी, आई का हुआ काम धंधा न करे के परी? मानित कि आज 15 अगस्त आए तो कामो धंधा तो जरूरी है, गन है गोबर फेंकई। जा बड़कई जिज्जी, संझा के तुमसे बताए दीना रहे कि काली 15 अगस्त आजादी का दिन है, तो जौन है कौनो काम धंधा न हम पंचे छुअब न करब। काल के दिन हमारो पंचन का छुट्टी, जब सरकारी चीजन का छुट्टी है, मनइन का ड्यूटी पर का छुट्टी, लड़िकन का छुट्टी, तो हमरी पंचन का छुट्टी तो हुए के चाही काम धंधा कई। तोहारी बात तो छोटका सही है, लेकिन अब घर का जौन है काम धंधा, चौका बासन, रोटी दाना, ई तो सब करइन का परत है। मेहरियन का कब छुट्टी हुआ तो उनका कब आजादी मिलत है? इमा तो खाली मनइने का छुट्टी हुआ था ना। छोटका, चाय बना भाई कि नहीं? ला पी ले, पी के जाए हम घास ले आई जाए। ई देखा मंझिला हमारी काम काज अकुतानी है। आज 15 अगस्त आए, आजादी का दिन हुआ, ये नहीं कि घर में चुपाई मार के बैठे जाए। अरे अपने हक के लिए लड़ाई करना सीखो, लड़ाई करना। आज तोहार खाना बनावे के नंबर हुआ है ना, तो तोहार अलग से नौटंकी जरूर चढ़ी। चुपचाप चाय बनाए दियो और खाना पीना बनाए दियो। दुनिया का ढकवासला ना बतलाओ। अपना हक के लिए, हक के लिए तो लड़ाई करे जात है, हैं? काहे कहिया पीछे हटा जात है, काहे मैया? लेकिन इका मतलब थोड़े है कि खाना चाहे नाश्ता ही ना बनी। का हुआ भूखन मरी के काम धंधा करा जाई घर के? एकदम सही कहे मंझिला, आजादी का दिन हुआ है तो घर में तो काम धंधा रहता ही है, जौन तो करइन का परी। अब तुम यह बताओ कि चाह पानी नाश्ता खाना बनाई हो कि ना बनाई हो? आज तुम्हारे नंबर हुआ है खाना पीना बनावे का। देख लिया बड़कई जिज्जी, अब्बे हम कुछ बोले नहीं ना। आज 15 अगस्त के दिन हुआ है, अब बता भला, आई आज के दिन भारत देश आजाद भवा रहे, लेकिन ई देवरानी जेठानी एक दूसरे से कबो आजाद ही ना हुई है। हाँ? तुम कहवा का चाहतू, साफ साफ बोलो ना, ई बताई दिया ना कि हम आज खाने नाश्ता नहीं बनावा चाहित है। एकदम सही पकड़े हो मंझिला, तो काहे का बनाई आज खाना नाश्ता? आजादी का दिन हुआ है तो, जब आजादी का दिन हुआ है सबके लिए तो हमरे लिए है ना। आज बूढ़ा से कह दिया भाई, सब खाना चाह नाश्ता सब चीज अब बाहर से करा जाई, बाहर मतलब होटल पर से मंगाई लीन जाई। आज घर में कुछ ना होई एक्को काम, आ ना तुम घसियारी के जाओ, ना तुम बड़की जिज्जी जौन है कि गोबर पानी का जाओ। आज बढ़िया जौन है यही तिरंगा वाली साड़ी पहिन के पूरे गांव भरे में यहाँ घूम घूम के रैली निखारा जाए, अब गावा बजावा जाए, अब पूरा दिन बढ़िया आजादी मनावा जाए। वाह, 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 प्लान तो बड़ा अच्छा बनाया छोटका, लेकिन तुमका का लागत है, हैं, कि बुढ़ंचा होटले पर से खाना नाश्ता मंगाई है हम सबकी खातिर? आ काहे का ना मंगाई है? जब बनबे न करी घर में तो मंगाई है ना, तो मंगाई है। हम पंचे पूरे गांव भर में जब घूमा जाई झंडा तिरंगा लइके, रैली वैली मनावा जाई तो पैसा लइ लीन जाई, बुढ़ंचा से कह दीन जाई, वैसे से खरीद लऊ भाई। वाह रे छोटका जाओ, तुमहू जस बतलातू है। लड़िका बच्चा है, मनई है, आपन सब बहिन भूखई है, बहिन सब चाह नाश्ता, बहिन उठ उठ मंगी है खाना पीना, आय, होटले पर से पुराई अतने जनिगर कहिया लंबी फैमिली का। तब का भा बड़कई जिज्जी, काहे ना पुराई? अब घर भर कमात ही, हमार पंचन के मनसवा, इनका मनसवा, तोहार सब जने कमात ही, तो एक दिन का खाने न खा पावा जाई? आज के दिन मेहरियन का छुट्टी हुए के चाहिए सब काहे का। बड़कई जिज्जी, अब बैलाएंगे, बैलाएं साड़ी वाड़ी पहिर के देख लिए सबेरे सबेरे कैसे नौटंकी झाड़ी है। अपने देश खातिन तो मनई मर मिटा था, हम बैलाइन गए तो ई तो बहुत अच्छी बात करेन ना अपने देश खातिन। दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। बोलो 15 अगस्त अमर रहे। पंडित जवाहरलाल नेहरू की जय। हमरे देशवा के दुश्मन भगाई द पिया, झंडा लहराई द पिया ना। हमरे देशवा के दुश्मन भगाई द पिया, झंडा लहराई द पिया ना। झंडा लहराई द पिया, झंडा लहराई द पिया। ओ हमरे देशवा के दुश्मन भगाई द पिया, झंडा लहराई द पिया ना। कुछ तो आइले सीमा पार लइके हाथ कुछ तो अइले सीमा पार, लइके हाथ हथियार। हो भारत माता कै लजिया बचाइ ल पिया, झंडा लहराइ द पिया ना। भारत माता कै लजिया बचाइ ल पिया, झंडा लहराइ द पिया ना। हमरे देसवा कै दुश्मन भगाइ द पिया, झंडा लहराइ द पिया ना। का रे घुघुटाइन, आय, अबे तक तोर चाह नहीं बनी गई? और ये का सबेरे सबेरे ये साड़ी वाड़ी पहिन के झंडा वंडा लइके सबेरन सबेरे निखरे जात है का रे? भले भवा सासू अम्मा, तुम आइ गए, तोहरा इंतजार ही रहा है। का रे, कही का इंतजार रहा? हम वनाई था तहिनन से द्वारवा बैठी कि अब का चाह आवत है, अब का चाह आवत है। आ यह घुघुटाही का जौने दिन नंबर रहा तो चाह बनावे, खाना बनावे, वही दिन यह झुरवाई लिया था, झुरवाई। 9 बजी रहा है, अबे तक कही का चाह नहीं बनी गई। सबेरन सबेरे तैयार होई गए, बतावा भला, हैं? जैसे यह प्रधानमंत्री आए देस कै, यही कहिया लाल किला पर जाए का झंडा फहरावे। ऐसा ही कुछ समझ लिया सासू अम्मा। का रे, ऐसा समझ लई नानी, चुप्पे चाप चाह बनाए दे, नहीं बतउबे अबहिन, प्रधानमंत्री बने चली है नानी कहूँ का। ए बुढ़ंचा, तमीज से बात करो, अब हम कुछ बोल नहीं रहन, बताए दई थे। आज भारत देश, आज का दिन आजाद हुआ रहा, तो आज के दिन सब भारत देश का नागरिक आजाद है। हर एक मनई कौनो काम धंधा ना करी आज। आज खाली आजादी दिवस मनाई, आजादी दिवस। तो मने तोर मतलब का घुघुटाही, हैं? बताई देना हमका, आजादी दिवस कहीं भी ते मनावा जात है? वाह बुढ़ंचा, बुढ़ाए गयो है, हैं? खोपड़ी का बार पाक गए, अब यहाँ नहीं अब ले जनतू का आजादी का दिवस कहीं भी ते मनावा जात है। आजादी का दिवस मतलब जैसे तोहार जौन लड़िका आज सब जने ड्यूटी पर ना जइहें, तोहार नाती नतकुर सब हैं घर मा, वही तना आज ई घर की देवरानी जेठानी तीनी मतलब तोहार पतवा है, ई घर मा आज आजादी मनइहें, मने कौनो काम धंधा आज के दिन ना करिहैं। अच्छा, त मने हाथ पाँव धोए के बैठी हैं? नहीं, नहीं बुढ़ंचा, हाथ पाँव धोए के ना बैठी हैं। कहे का मतलब ये है कि आज का दिन बढ़िया जौन है कि कौनो काम ना करिहैं, झंडा वंडा लइके झंडा फहरइहैं, गीत गौनई गइहैं, गाँव भरे मइहाँ गौंडारी लगइहैं। त मने खाना पीना नाश्ता पानी चाह ई कहाँ से आई, सब उड़ के आई जाई आसमान से टपक परी? नहीं, नहीं, अब पूरी बात तो हमार खतम होए दे बुढ़ंचा, अब पूरी बात नहीं खतम भई है। मने कहे का मतलब यह है कि अब बड़कई जिज्जी के साड़ी पहिनउबे मझिला कहिया, हम पंचे तबे गाँव भरे में जाए रहन रैली निखारे। आ एक काम करो तुम, कम से कम 2000 रुपया दे दियो, चाह समोसा मोसा वैसी से आ खाना पीना सब बांधे लिहे हुए होटले पर से। हाँ, वैसी जब जाबे तो वही के दुकाने मइहाँ, हाँ, बनिवा के वही के दुकाने पर से सब ले आउबे बांधी के। तब आज के दिन घर में चाह नाश्ता खाना पीना कुछ ना बनी, आज के दिन बहरे से आई होटले पर से सब खावा जाई। काहे कि आज के दिन हमारी पंचन की आए खाना बनावे के छुट्टी। अरे हमारी मैया रे मैया, नानी का द्याखा, नानी का द्याखा भाई, बनी बड़ी देशभक्ति बने चली है, आजादी मनइहैं, काम धंधा न करिहैं नानी, होटले पर से खाना मंगइहैं, 2000 रुपया चाहिए नानी कहिया। अबहिन मारब एक मोंगरी उठा के तोहार आजादी निखरिया, सब बताए दई थे, हैं? आजादी मनाओ, आजादी के तना मन्नी तो कि आज 15 अगस्त आए, इका मतलब थोड़े मनइन के घर में खाना पीना न बनी, हैं? बताइए भाई तुमका, जा साड़ी वाड़ी चेंज करके आ जाए, आ झंडा वैसी गाड़ी दियो, हैं? आ जाके अपन चाह नाश्ता बनाओ, खाना पीना बनाओ, नहीं यहाँ मोंगरी घुमाए के मरबे ना, तो तोहार दिमाग अबहिन ठंडा हो जाए, सारा भूत अबहिन तोहार उतर जाए आजादी के यार। मानत कि नहीं मानत कि उठा के मोंगरी यहाँ घुमा के मारी अबहिन तोरे? आजादी मनावे चली, खाए बना लिया, आ सब चौका बासन कर लिया, सब काम धंधा कर लिया, तो मनाओ आजादी बैठी के। अच्छा सासू अम्मा मारे ना, आज 15 अगस्त का दिन हुआ है, आँखी वाँखी ना फोड़ डारे छोटका कहीं। जाती ही खाना बनावे, जा छोटका चाहवा चढ़ा जा, साड़ी वाड़ी चेंज करो जल्दी से। मेहरियन का आजादी थोड़े हाथ है, खाना नाश्ता तो बनावा इनका परी, काम धंधा तो घर का निपटावा इनका परी। जा नानी होरी, तुम आपन आपन दू जनी काम धंधा करा जाए, आजादी मनावे चली है नानी होरी। आजादी, प्रधानमंत्री या नहीं कहिन कि आजादी मना तो खाना पीना नाश्ता पानी सब बंद कर दियो, कुछ न करो, हाथ पर हाथ धोए के बैठो। 2000 रुपया खर्चा करिहैं तो घर का चाह नाश्ता खाना पीना आई, केहू के घर में देखा जाए, हैं? केहू के घर में कौनो मेहरिया गाँव भरे मइहाँ ई भी साड़ी वाड़ी पहिर के भी झंडा वंडा लइके घूमी रही हैं, हैं? यही आई है एक पढ़ी लिखी लंडन डिटेंड बनी है, बड़ी देशभक्ति चढ़ी इनके अंदर, देशभक्ति का भूत सवार है नानी के, आजादी मनइहैं आजादी। मारी यहाँ मोंगरी घुमा के, के जातू है? नहीं बुढ़ंचा, जाइत है, जाइत है, बहिन चाह बनाए के लेके आई थे। मारे ना, सबेरे सबेरे ने मार दिया है तो आज का दिन 15 अगस्त के दिन मार दिया है तो पूरे साल भर मारे खाब बीती हमारा। वही तो चली गई दो जनी, आ तो वहाँ पंचे अपन अपन धंधा निपाटे लिया, कपड़ा लत्ता धोए के सब फैलाए दिया, बरसा बुंदिया ले झुराए जाए टेम से जौने। ठीक है सासू अम्मा, जाइत हम पंचे अपन अपन धंधा करे। आजादा मनावे चली हैं, कामे धंधा न करिहैं आजादी के दिन, बतावा भला। 2000 रुपया दे दिया नानी कहिया, होटलबाजी करे चली हैं, बतावा भला, इतना इतना पैसा खर्चा करिहैं, हैं? पैसा जैसे लागत पेड़ में फरत, 2000 रुपया दे दिया तो जाए के नाश्ता पानी करिहैं, खाना पानी घर भरेन का आई। चल बच्ची मंझला, तुमहू आपन काम कर लियो, मेहरियन का थोड़े आजादी है, मेहरियन का तो काम धंधा करहिन का परत है। हम तो सोचे रहे बड़कई जिज्जी, चलो आज छोटकी के नंबर हुआ है, कौनो बात नहीं, ना बनाई तो ना बनाई, होटले पर का तो खाए का मिलिन जाई नीक नीक। हाँ, लेकिन बात ही नहीं बनी। जिंदगी झंड है फिर भी घमंड है, वही कहावत ही मेहरियन का। बतावा भला, हम तो सोचे नहीं, चला 15 अगस्त के दिन आए, आज छुट्टी पाए गन खाना नाश्ता बनावे से, आज अपने नंबर में यहाँ बढ़िया जौन है बुढ़ंची से कह दिया, "अबे बाहर से खाना पीना मंगाई लीन जाई, आजादी आज रही हमारी पंचन के।" तौन मेहरियन के कहीं जिंदगी में यहाँ आजादी नहीं ना, मेहरियन का जलमे बेकार रहा था। चाहे त्योहार परा तब खाना में घुसो, हैं? 15 अगस्त तब खाना में, 26 जनवरी तब खाना में, चाहे जन्मदिन परे तब खाना में, कौनो खुशी हुए तब खाना में, मतलब बिना खाना मेहरियन का बनाए छुट्टी है ही नहीं ना। चाहे सुख पड़े तब खाना बनाओ, दुख पड़े तब खाना बनाओ, कौनो न कौनो त्योहार आवे तब खाना बनाओ, खाना ही खाना बनावत बीतत मेहरियन का यहाँ। बता, पूरी जिंदगी तो आधा खाना ही बना मेहरियन का निखरी जात है, तब बचा का मेहरियन का जिंदगी में? अतने शौक से बढ़िया, इतने सबेरे सबेरे बढ़िया तैयार भवा रहे, हैं? इतनी अच्छी अच्छी साड़ी बढ़िया लइके आयन है कि बढ़िया पहिरब ओढ़ब, बढ़िया झंडा रोहण करब, रैली निखारब, घूमब बढ़िया। आज गीत गौब देशभक्ति, तौन यह बुढ़ंची सब पलनवा चौपटई कर दी, चौपट। अब चली ये बुढ़ंची का चाह बनाए के पहिले ढकलवाई, फिर वही के बाद खाना बनाए के लीलवाई। कहीं तो खाना बनावे से फुर्सत मिलबई न करी ये घर में। यतना काम ई घर में, यतना काम कि पूछो ना, का जानी कहाँ से काम आई जात है। यतनी देर होई गई, नानी का अबई चाह नहीं बनी गई, देख लियो डग्गी चढ़ाए बैठी हैं। अबई इनका बरबराई इतना मुंगरी लइके ना जुटी, तबई चाह पानी ना बनौती। सबेरे न सबेरे बताओ, आई मानित कि आज 15 अगस्त आए, आज आजादी का दिन आए, तो घर का काम चूल्हा चौका बर्तन तो इतना करई न परत, इके बिना बसर है। जौने आजादिया का बीरवा तिलक गांधी दई गे, तिलक गांधी दई गे हो राम, वही रे आजादिया का बीरवा खून दई के सिंचबै, रकत दई के सिंचबै हो राम, वही रे आजादिया का बीरवा खून दई के सिंचबै, रकत दई के सिंचबै हो। बनवारी का महतारी, आवा भगोले का महतारी, आ बैठा वाए। अरे बनवारी का महतारी, बैठे का आयन, तुमका बोलावे आयन ना है। केसे बोलावे आए रहे बहिनी सबेरे सबेरे? अरे बनवारी का महतारी, चलिहा ना सरकारी स्कूल में यहाँ। अरे कम से कम नहीं तो दूधी बतासे लड्डू पावा जाए, यहाँ जो प्रोग्राम आए हो, झंडा वंडा फहरावा जाए रहा। हाँ बहिनी, जाए तो सोचित रहन, लेकिन काव करी, अबे चाहे पानी हमरे घर में नहीं बनी गवा है। आज हमारे छोटकी के नंबर हुआ है खाना बनावे का, तो यही के आदत तो जनतुआ है बहिनी, झुरवाई लिया था जौने दिन के नंबर रहा था। का करिए बनवारी के अम्मा, चलो चली वहीं लड्डू वड्डू ले आई, चले वहीं नाश्ता वास्ता हो ही जाई, प्रोग्राम में यहाँ चली। का करे के यहाँ चाह पानी बनातू है, लौट के आए तो फिर खाना पीना खाए आए। चलो चलो, कौनो रोज रोज 15 अगस्त तो नहीं आवत है, चलो वहाँ सब गाँव के मेहरिया मनई सब पहुँची गए हैं। चलो अच्छा बोलावे आई तो चलो चला जाए फिर, चलो। चलो बहिनी, गाँव का प्रधान वरधान गए हैं, का पता अब की चार चार लड्डू दई दिए। हाँ, प्रधान गए तब तो जरूरे लड्डू उड्डू बटी है, नहीं ऐसे हर साल बतासे बाँट के निपटाए दिया थे गाँव का प्रांसपल जौन रहा था। अरे बहिनी, सब पैसा आवा था बचाए ले आते हैं, गाँव का मनइन का बाँटे का चाहिए, स्कूल हुआ है गाँव के यार। बुढ़ंचा का पहले चाय ढकोलाई दई, ढकोल लिए बुढ़ंचा तो फिर और काम आगे खाना पीना बनाई, नहीं तो बुढ़ंचा हमार जान खाई जाई है। अरे मोरी मैया रे मैया, ई बुढ़ंची खटिया पर से उठी के कहाँ का चली गई, कहाँ का गायब होई गई? बतावा भला, अबे तक का चाह ढकोलासी रही बुढ़ंचा, अब का जानी कहाँ का गायब होई गई। यही फिर हमरे गुस्सा लागत, चाह खातिन सबेरे सबेरे डरामा कर दिहिन, हैं? चाह नाश्ता बना, अब बताओ चाह बनाए के लइके आवा, तब गायब होई गई। अब हिन चाह जुड़ाई से रह जाए तो दोबारा इनका गरम करे के पड़ी फिर। काव जानी बुढ़ंचा कहाँ का चली गई, समझे में नहीं आवत हमरे कुछ। सोचा रहा कि पूछ लई का खाए का बनावे का, नहीं तो बहिनी फिर पिटिर पिटिर करी है बहिनी, कुछ अपने मन से बना के धई दिया भाई। तब चलो हियाँ बैठ के बनाए लई, का पता जौन वैसी चली गई हुई, पिछुआरे होती नहीं हुई, का पता नंबर एको चली गई हुई। बताओ भला, चाह जुड़ान से रानी जाए रही, अब बुढ़ंचा का पता ही नहीं, यही में हमरे गुस्सा लागत है फिर। कैसे बैठी छोटकी खटिया पइया, खाना वाना नहीं बनाओ रही का? का करी बड़कई जिज्जी, आन ना बुढ़ंचा कि लाओ चाह दई दई, चाह दई के पूछ लई का बनावत का नहीं बनावे का। नहीं अपने आपे बनाई लेबे त पिकिर पिकिर करी है। अब का जानी कहाँ का गायब होई गई, ऐसी हम चाह बनाए के लइके आन खटिया पर से फुर्र। अरे छोटकी बताए के नहीं गई, सासू अम्मा बाई हमका गली में मिली हैं, वैसी भगोले के महतारी के साथे जाती रही, गई हमें सरकारी स्कूल है, वहाँ लड्डू वड्डू लिए। वाह बुढ़ंचा वाह, मने बतावा भला, हमसे चाह बनवाए रही, अपना लड्डू खाए गई। मने बेकारे का हम मेहनत कर रहे, नत्ती दिया से बैठी हन चाह लिए बनाई थे कि अब का आवे का पता, नंबर एक एक करे वैसी चली गई हुआँ पिछुआरे। हैं? तो हम सोची तब का आवे तो इनके हाथे में हम चाह पकड़ाई तो हम जाई। अब बुढ़ंचा बताउतिउ नहीं ना, बिना बताएन खसक लिहिनी। चलो यह चाह फिर बड़कई जिज्जी तुम पी लियो। तोहिन पी ले बच्ची, अब हम ना पीबे, अब हम कुल्ला दतुन नहीं करा। चलो फिर हमहिन पी ले, इतनी मेहनत से बनावा है तो। वैसे बड़कई जिज्जी, बुढ़ंचा तो चली गई हैं, अब हियाँ वैसे नहीं खाए पिए का, हियाँ का करे के बहिन बनाई, लेट लपेट बन जाई। चली हमहूँ पंचे स्कूले लड्डू उड्डू ले आई चले। अरे नाही बच्ची, अबहिन सबेरे सबेरे मोंगरी उठाए ली ना, देखे नहीं रहे, बिना मतलब कहिया हुआँ ना जाओ जाने, नहीं अबहिन हुआँ देख लिया है तो हुआँ बड़ पोर मचाई है फिर। का जनी है का तनी भीड़ में है, कहाँ का जनबई करी है, को है को नहीं, अपना सब जनी बैठी हुई है, पाछे चुप्पे लुकवानी खड़ी रहवा जाई, लड्डू मिल जाई है तो लइके आए जावा जाई, कम से कम यही बहाने लड्डू तो खाए का मिल जाई है। ए बच्ची, हम ना जाबे अब बिना मतलब का। यहाँ बहिन चला स्कूल है, बहिन फालतू में यहाँ बहिन, हुआँ कहूँ मोंगरी उठाए लिए, इनका कौनो भरोसा है? खाना वाना बनाए लिए जाए बहिन, उतिन होई है, का हुआँ पूरा दिन लागी जाई स्कूल में। जा बड़कई जिज्जी, कही कही तुम हमारी बात बिल्कुल मनतुआ ही नहीं ना। ए नहीं लागत जैसे हम कुछ अब्बे न करें तोहारी। केस बात करे छोटकी, काहे नहीं मानी तोहारी बात, मानी तो है सब बात। अरे मतलब कही त बहिन तुम जइहा, अब बहिन कहूँ हुआँ देख लिए स्कूले में यहाँ सासू अम्मा, त बहिन फिर हुआँ मारे पीटे लागे, त फिर आई गाँव के मेहरियन के सामने बहिन मार वार खाई जइहा तो औरो इज्जत तोहार चली जाई। हाँ, नहीं तो फालतू के धंधा न करो, खाना वाना बनाए लियो। ए नहीं तो जब देखा जब मार खाए वाले काम करा करतू है तुम। इतना मार खातू है सासू अम्मा से, लेकिन सुधरतू नहीं ना। जा बनाए ले जा, खाना पीना बनाए ले जा, तो फिर संझा तक का अपन जौन है, फिर बैठा जाई आराम से। का बैठा के नंबर I बड़कई जिज्जी, अबहिन खाना बनाई, फिर सबका खवाई पियाई, फिर बासन होई जाई एक कंठा, फिर बासन धोआवा जाए, मांजा जाए, फिर वही की बाद कपड़ा लत्ता छांटा धोआवा जाए, फिर वही के बाद फिर होई गई संझा, फिर चाह पानी बनाओ, खाना पानी बनाओ, मने आजो के दिन फुर्सत नहीं ना। काव कीन जाए बहिनी, मेहरियन का जिंदगी नहीं यहाँ है, बिना काम करे बसा रहा है, हैं? चाहे जौनी मेहरियन का देख लिया गाँव में यहाँ, बिना काम करे मेहरियन का थोड़े बसा रहा है, चाहे 15 अगस्त हुए, 26 जनवरी हुए, चाहे कौनो त्योहार हुए, काम ही काम रहत है, घर के काम से कहीं फुर्सत ही कहाँ। ला कलुआ के महतारी, चाहवा बनि गए हुए त ला दे दे पी लई। आइ गयो चाह ढकवाले, तुमहिन रहि गए रहे ई घर मा चाह मांगे खातिन। एक बुढ़ंचा मांगिन, आ ढकोली के चली गई। ओनाई तिनका तहिने से बैठी, अब आए हो तुम मांगे। मने हमारे पंचन के तो कहीं दुनिया मा आजादी नहीं न। अब इन चाह ढकोल लिया, चाह ढकोल के घूमिया बहन पूरे गांव भरे में गौंडरी लगाइया। आज ड्यूटी सूटी तो है नहीं तुम्हारी, खाली मेहरिया नहीं का फुर्सत नहीं काम कराई से। मनइन का तो फुर्सत ही फुर्सत ही। बढ़िया आजादी मनावत ही मनई। जब पियासे होइहैं चाह तो घर मा चले अइहैं, भुखासे होइहैं खाना का तब घर मा चले अइहैं। होटल खुली होटल, हम पंचे तो नौकरानी आइनी, होटल की नौकरानी। बावर्ची बने हन बावर्ची। तभी तो बतलात है, हैं? काहे का सबेरे सबेरे तो मार खावा चाहत है? तोरी जबान कुछ ज्यादा ही चले लागत है कहियो कहियो। अरे मोरी मैया रे मैया, कहूँ ऐसा ना हुए छोटका छोटका का लड़ाई होई जाए। ए छोटका, जा, जा तुम उतारी के खाना पीना बना जा, बिना मतलब कहीं बात इहाँ ना करो बैठ के, नहीं बहिन खाई जाई हम मार। का करे के बड़कई जिज्जी, मार खा जाबे तो मार खाई जाबे, अपने हक के लिए तो लड़ाई लड़िन सकित है। हैं? आज बतावा भला आजादी का दिन हुआ है, बहिनी तो चाह पानी पी लिया है, और निखर जइहैं गाँव भरे में गौंडरी मारे, आजादी मनाई है। एक मेहरिया नहीं कहियो आजादी नहीं हुआ था, कही तो आज काम धंधा ना करब, सबेरन से हमारी यहाँ जिद रही है, लेकिन मजाल की केहू हमारी बात सुने के तैयार हुए। तो हमका चाह लाए के दिया है कि ना दिया है, पहले ई बता हमका, नहीं तोरी आजादी बहिन हम निखारी अच्छे से। अरे मोरी मैया रे मैया, ई तो छोटका ना उठी गावा। दई तो रही जा, तई अकुता ना, चुप्पे वैसी बैठा जा दूरी, बताए दई ना। हाथ हमरे लगाए ना दिया, बताए दई तो आज आजादी का दिन हुआ है। 15 अगस्त के दिन हाथ हमें ना लगाए दिया, नहीं तो आज के दिन एक नंबर कंप्लेंट कर दिया ना तो पुलिस फटाके चली आई। जगह जगह पर पुलिस लागी, बताए दई था। कमजोर ना समझे हमके, कमजोर। आज के दिन पुलिस बहुत जल्दी सुनवाई करत मेहरियन के, बताए दई था, हाँ। मने बता भला, हमरे सिधाई का फायदा उठावा करत हमेशा। कतना तो सीधी है, ई तो हमहिन जानी तो घर भर जानत कि केतना तो सीधी है, केतना तो टेढ़ी है। सीधी तो हम बहुत रहेन, लेकिन ई घर में आए के टेढ़ी हमका बने के परा मजबूरी में है। काहे से कि घर के लोग टेढ़े हैं, आ ई घर के लोगन का लड़का टेढ़े हैं, तो फिर टेढ़े बनाइन का परा है। पिया सीधी ना समझो, कमाल करूंगी, कमाल करूंगी, हाँ धमाल करूंगी। पिया सीधी ना समझो, कमाल करूंगी। पिया सीधी ना समझो, कमाल करूंगी। पिया चलना कचहरी, मैं संग चलूंगी, तुम गए, तो सीधी कब रही है, कब रही तो सीधी? जब से तोहिका बेह के लइके आएन, जब से हम खुदे पछताइत है कि का जनी कौन जू का कंटक अपने घर मा लइके चले आएन है। बड़े सीधी साधी तो रही ना, शुरू से कतनी टेढ़ी है, उ तो हमहिन जानित है, हमार जू जानत है। पहिले नहीं जानित रहन कि एतनी जौन है फन्या खान नागिन निखरी है, नहीं तोरे साथे हम बियाह ना करित है। तो और तुमका कौन विश्व सुंदरी मिल जात है बड़े आए? तुमहिन कौन बड़े सीधे साधे हो? अपने महतारी के पानी पर चलत हो, जौन तोहार महतारी बोलत वही करत हो। हैं? जहाँ कहाँ बैठे हुए बैठियो, जहाँ कहाँ खड़े हुए खड़े रहियो, कब हमारी कहा माने हो, हैं? मेहरिया के कहा मनबो भाई है कब? एक हमरे घर मा मझिलाऊ का देखे लिया, पूरी बात मझिला के मानत है, हैं? कहीं टारत नहीं। एक हमरे घर मा तुम हो, कब्बो हमारी बात नहीं मानत, सिवाय अपने महतारी का बात छोड़ी के। अपने आप का नहीं देखत है, इनका कौनो विश्व सुंदरी मिल जात है। आए हैं बड़े बतावे हमका नागिन कही रहे, अगर हम नागिन आए तो तुम नागू आए हो, नागू। अच्छा, मैं तोहिसे ना जीती पउबे, जा पहिले हमका चाह लइके दइ दे, हमरे आवे लाग चक्कड़ू। हाँ, हाँ, काहे ना चक्कड़ू आवे लागी? हमारी बात सुनि के तुमका जरूर चक्कड़ू आवे लागी। मेहरियन का बात सुनि के जरूर चक्कड़ू आवत है। अब चटकिलिया बोलाए लिए तुमका तो दांत निपोर दिया था, बड़ी जल्दी दांत दिखाए दिया है। मेहरियन का सामने एको दांत नहीं निखरती। कब मरजाल की हँसी के बोली दिए कहियो। हँसी के बोला मोर सजनवा, मानौ तनी हमरौ कहनवा ना, मानौ तनी हमरौ कहनवा ना, कि मानौ तनी हमरौ कहनवा ना। हँसी के बोला मोर सजनवा, मानौ तनी हमरौ कहनवा ना। सास ससुर का अलगे कइदा, सास ससुर का अलगे कइदा। देवर का कहो पिया पानी भरी लावे, तुमहु पिया मांजो बरतनवै ना, तुम पिया मांजो बरतनवै ना। हँसी के बोला मोर सजनवा, मानो पिया मोर कहनवै ना। बोल दीन करा छोटकाऊ हँसी के, इतना छोटका रिक्वेस्ट करा करती हैं, हमेशा नहीं हरदम गुस्सा आवा जात है। नाही बड़कई दीदी, हमसे कहाँ हँसी के बोली हैं, हमसे तो खाली चाह माँगे कहें, खाना नाश्ता माँगे कहें, कपड़ा लत्ता धोआवे कहें, कपड़ा प्रेस करवावे कहें, हमसे खाली ई कामन खातिन हैं। बाकी हँसी के बोले खातिन तो टोला मोहल्ला वालिन से है ना। हँसी के बोले खातिन हम थोरे बनी हन बड़कई दीदी, हँसी के बोले खातिन तो टोला मोहल्ला वाली बनी है, सब चटकिलिया होरी। हम तो खाली बनी हन इनका सेवा करे के, काम धंधा करे के, इनके लरिकन का सेवा करे के, इनके महतारी का सेवा करे के, इनके घर मा नौकरानी बने का, यही खातिन तो हम ब्याही के आयन है। देख लिया बड़की भौजी, पट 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 जब से आयन पक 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 पकौआ नाधे, इके मुँह नहीं बंद रहत है। भगवान जैसे इके मुँह मा यहाँ जैसे चक्की फिट करी है। अच्छा जा छोटका चाह लाए के छोटकाऊ कहिया दई दिया आए, काहे कहिया सबेरे सबेरे बिना मतलब कहिया बाजी रही तुमहू, हैं? अबहिन 15 अगस्त जगाए दिया है कहूँ छोटकाऊ, चुप्पे चुपाई मारे रहा, तोहरा मुँह नहीं बंद होत, जाए के खाना दाना बना जाए। हाँ, जाबे करब बड़कई जीजी, यही तो हमरे काम है, खाना दाना बनउबे, काम धंधा करबे। देख लिए इतना कहे पहिया हमार मनई मरजाल की हँसी दिए हमरे बातन मइहाँ ना, यही के भौंहे सुकुड़िन रही है हमारी शकल देख के। बड़ी नीक तोहारी शकल है, तौन तोहारी देख के केहू हँसबा करे। हमारी इतनी नीक शकल नहीं रही तो का करे के हमसे बियाह करे रहे, हैं? बियाह बिना देखे हमसे कर लिहे रहे का? तब तो गए देखवही मइहाँ तो बड़ी जल्दी पसंद कर लिहे कि हाँ हमका नीक ही लागत है, ठीक है हम बियाह करे के राजी है ना। अब हम तुमका नहीं नीकी लागित है, लड़िका बच्चा हुआ के बाद ही फिर मेहरिया नीकी नहीं लगती मनइन कइहाँ, फिर दूसरन की मेहरिया मनइन का पसंद आवती है। ई काहे नहीं कही दिया था? नीकी जब तुम लागे, जब तोहार जबान ना चले कता निहस, तब तो तुम नीकी लागो। आ हमेशा तो तुम लड़ा झगड़ा करतू है, तो का करे का नीकी लगी है? हैं? बियाहन से जब से आई, जब से तोहार मुँह बंद रहा था कहियो आज तक का, हैं? तो का करे का नीकी लगी है? अब देखवही मइहाँ थोड़े पकड़ पकड़ ही भी तो बोलतू रही, नहीं तो हम हामी कारिन ना भरी त बियाहे खातिन। हम का जानित रहन कि एतनी करकस ही मेहरिया या निखरी। हे भगवान, अबहिन चुपाई मारे रहे, बंद करे रहे लड़ाई, अब फिर शुरू होई गए। हे छोटका, तुम बैठी जाओ, नहीं अस्टारी जाओ भैया, जाके अपन कहूँ थोड़ी देर, सुबेरे सुबेरे तुम पंचे का लड़ाई झगड़ा लइके बैठी जात हो। हम तब घरे अउबे न करीत बड़कई भौजी, आन ना हम चाह पिए खातिन, नहीं हम अउबे न करीत। देख लिहे बड़कई जीजी, हमरे मनसवा का हमसे कौनो मतलब थोड़े है, खाली एका हमरे चाह पानी, खाना पानी, नाश्ता पानी से मतलब है, खाली हमरे काम धंधा से का मतलब है, प्यार है, हमसे थोड़े प्यार है। जा बच्ची छोटका, तुमहू बिना मतलब की बातें करतू, जाए के चाह पानी लाए के दई दियो। तुम बहुत जस बातें बतलावा करतू। अबहिन सासू अम्मा आई जइहैं, तबहिन प्यार प्रेम सब निकाल लिया है। हाँ, हाँ, बड़कई जिज्जी, चाह पानी नाश्ता तो द्याबई करब। हमरे मनई का अगर चाह पिए के ना होतै तो हियाँ घर मा सकल दिखावे थोड़े होतै। उ तो चाह पिए खातिर नहीं आवा, का हुआ हमका देखे खातिर नहीं आवा है। हमसे थोड़े इसे मतलब है कौनो। देख लिया बड़कई भौजी, इतना बार बार कहा जात है, चाहबई लावे नहीं के फ्रंट हुए खड़ी और लड़ाई में यहाँ जुटी है। इके जबाने तो बंद नहीं होत, ये तो घर मा सबसे ज्यादा यहै मार खात है, तबे हमारी महतारी एका कूटत है। हमहू मौके मौके पे का प्रसाद दिहे रही, तो काहे से सुधरे के मान के तो जिंदगी भरी नहीं ना। जातो है कि अबहिन लगाई हम तोहरे दो तीन ठई झापड़। नाही छोटका, मारे ना, एके तो आदती नहीं है बोले के री, तुम तो कम से कम शांति रहा। जा छोटका, जा, अच्छा जा बच्ची, चाह ले आजा, बनात ही। अब गरमाए के ले आए, चाह ठंडी होई गई होई। जाई थे बड़कई जिज्जी, तुम कहा तो ले आई थे जाए। देख लिया बड़कई भौजी, एके जबान बंद नहीं हुआ तो ऐसे हमसे मार खात है। फिर तुम पंचे कहियो कि मेहरियन के ऊपर हाथ उठावत। का करी ना हाथ उठाई, तो मजबूरी होई जात है। कौनो बात नहीं छोटकऊ, तुमहू तनिक हँसी के बोल दीन करो, प्यार से बोल दीन करो। वही के दिमाग तो हमेशा गरम रहता ही है, हैं? वही के बीपी हाई होई जात है, तो कम से कम तुम तो कम से कम शांति रहा करो, अच्छे से हँस के बोल बतलाए दीन करो, हैं? देसा परदेसा से लौटा तो हियाँ कम से कम बोल बतलाए लीन करो अच्छे से, हमेशा वही के दिमाग गरम रहत है। हले ढकोल लिया चाह। देख लियो बड़कई भौजी, देख लियो कही भी तो बोलत है। मने बताओ कहे का तरीका कि ढकोल लियो चाह, यह कौनो कहे का तरीका होत है? जा बच्ची जा छोटकी, अच्छा खाना बनाए ले जाए तो, जौन सब्जी उब्जी रखी होई काट बीन के बनाए ले, हमहू जाई नहाए धोए दतुन कुल्ला करी तो हमहू चाह पी फिरी। का धरा है अपने घर मा बड़कई जिज्जी? वही कुम्हड़ा धरा है, रोज तो वही कुम्हड़ा बनौती बुढ़ंचा, यही के अलावा कौनो साग सब्जी मंगौती है? आय, आज बताओ 15 अगस्त के दिन हुआ है, आय, आज मनइन के घर मा पनीर सनीर बनत है, अब बताओ हम कुम्हड़ा बनाई? कौनो बात नहीं छोटकी, कुम्हड़ा ही बनाए ले जाए। कुम्हड़ा ही समझ के हम पंचे पनीरे समझ के कुम्हड़ा खाए लीन जाए, और का बतावा जाए, जौन घर मा वह तो खावा जाए, जा बनाए ले जाए। यहू तो ना लाए के दिया है कि भला यही पनीर सनीर लाए के दे दिए। अबहिन इनसे कहबे कि जा पनीर ले आ, तो कहिहैं कि अम्मा से पूछ ले तो जाए। आ महतारी का बहिन के परमिशन न दिया है कि जाए के भला कह दिए कि हाँ पनीर सनीर ले आओ। आज 15 अगस्त के दिन बताओ, जौन है जाए के अबहिन यहाँ कुम्हड़ा बनाए के धर दिया बे, अबहिन यहाँ खाए लिया है, लेकिन ये कहो अपने मन से ना कहिहैं कि ला हम भला पनीर वनीर ले आई जाए। हमका चाय पिए दिया है कि ना चाह पिए दिया है, हमसे फालतू में यहाँ बकवास ना कर खड़ी खड़ी। अनीर पनीर सनीर जौन मंगावे क होए, महतारी से मंगाई, हम जिम्मेदार नहीं हन। देख लिहा बड़कई जिज्जी, देख लिहा, कही तो नहीं रहन के बहिनी, कहबे तो बहिन कह दिया है महतारी जाने। देख लिहा बड़कई जिज्जी, हमार मनसवा तो बिना महतारी से पूछे एक कदम नहीं धर सकत है, हिल नहीं सकत है। चलो ठीक है, आज्ञाकारी बेटवा आही, जौन है महतारी का, अच्छी बात है ना कि कम से कम अम्मा का कहा तो मानत ही, और का कहा जाए? आय, अम्मा नहीं का चाहिए महतारी के कहा बेटवन कहिया। बच्ची बनाए लिया जाए खाना, बहिन सासू अम्मा ना आए जाए, हम तो यहाँ डेराइत है। अतनी देर से बच्ची लड़ी रही हो तुम इनसे, और कितना टेम होई गए, अबे बनाए नहीं न खाना तुम आए, और टेम होई जाए रही, अब बनाए ले तू जाए, नहीं तो आए जइहें बहिन सासू अम्मा। अबे का आए जइहें बुढ़ंचा, अबे हुआँ प्रोग्राम होई, दुपहरी ले होत होई, हुआँ गाना बजाना सुनती होइहें। लड्डू जब तक उनका न मिल जइहें, जब तक वे बैठी रहिहें, वही बुढ़ंचा आही, हुआँ टरिहें न वी। भगोले का महतारी उनका बोलाए के लइके गई हैं, लड्डू जब तक पाए न जइहें, जब तक थोड़े आई हैं। ए छोटका ला चाह बनी गए, हमका दे दियो, घास पतेरी ले आन, दतुन कुल्ला करके चुबुले पर से आई गए। अच्छी स्कूल में यहाँ वैसे प्रोग्राम होई रहा, अब्बे तो हाँ था, अब्बे तो माइकन में यहाँ सब गाना वाना गावत है, प्रधान वरधान, हम तो वैसे ही से घास लइके आए रहे ना। ला रे छोटकी ला, चाह तो बनी गए होई, अब तो होटले पर से आई ना, हमका चाह तो लाई के दे दे। लइके निकाल के पी नहीं सकत हो, अब बनाए के धर दिया तब हाथन में लाए लाए दियो। इतना यहाँ हमार नंबर ना है कि हाथे में लाए लाए सबका पकड़ाओ। खाना बनावे के नंबर वाए, खाना परसी के खवावे के नंबर ना है हमार। देख लिहा बड़कई जिज्जी, मने जब हम पंचे खाना बनाई थे तो सबके हाथन में चाह पकड़ाई थे, सबके हाथन में खाना पकड़ाई थे। आ ई आज अलग नियम नहीं निखारी रही, मने खाना बनावे का नंबर आए, परसे खवावे का नंबर ना आए। अरे जे मनई खाना बनावत वही मनई परसे तो खवावत है। ई नहीं अकिल है तोहार? तोहार महतारी बाप ई सिखाई नहीं का? हमरे महतारी बाप पता जाए ना मंझिला, बताए दी ना तुमका, हम बताए दई थे। हमरे सब सहूर है, सब गुण है, महतारी बाप पर चली गई है भाई। चुपाई मारा मंझिला, बे ला रही चाह। जा अच्छा जा छोटका जा, चाह गरमाए के दे दिए जाए, मंझिला का ले आ जाए। ला अच्छा, खाना वाना बनिगा कि नहीं? नानी वारी कैसे खटियन पर बैठी हो रही है? अब दियो जवाब अच्छे से। अतनी देर से हमसे कटर कटर लड़े में जुटी हैं, खाना दाना नहीं बनाए रही। अब दियो अम्मा का जवाब। तुम तो चुपाई नहीं मारा, ई नहीं कि मेहरिया का साथ दिए, देख लियो कहीं भी दांते फाड़त है। अतनी देर से हंसे का कही तरह तो नहीं हंसी निखारी है, मेहरिया का मार खवा में ज्यादा मौज आवत है। का रे, काहे का तीनी के तीनी मूर्ति बनी खड़ी हो रे? खाना वाना नहीं बनी का, का रे घुघुट्टा ही? ला, थरिया परस के लइके दे दे, हमरे भूख लागी। ए सासू अम्मा, लड्डू वड्डू नहीं लाई का? लड्डू नहीं मिले तुमका? लड्डू बतासा हम नहीं लइके आए। अबे हुआँ संझा तक का प्रोग्राम चली, प्रधान प्रधान आए, अधिकारी आए, ए अम्मा, अब ये खाने नहीं बनाइस तो तुमका लाई का? का काहे? ये नानी अतनी देर से करत है का फिर? अम्मा का करत है? ये हमसे लड़ी रही अतनी देर से, जब से तुम गई है। एक चाह मांगेन, एक कप चाह, वही मा यहाँ कर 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 करौआ नाधे तब से। नानी, अब तुम हमसे लइ लिया प्रसाद, सबेरन से तुम मार खवासी, आजादी तुम्हारी अब हम आज निखारी, अच्छे से तुमका आजादी मनवाई दई। अरे भागा हियाँ से, नहीं मार खाई जाब बहिनी।